ललका जिज्जी, कहूँ जात हो का? जाबो मेलवा देखे कल्हे कि न जाबो? अरे, काहे न जाबे मेलवा देखे मने? कहूँ साल भर पे मेलवा आवत है, कहूँ रोजे आवत है? तू नाहीं चलबू का? अरे, जाबे काहे ना जिज्जी, हम तो जाबे करबे। हियाँ खड़ी तू बतुआओ, हुआँ लड़का सड़की पे चला गा है अकेले, ओका देखे वाली नाई हो कोई। का भा सासू अम्मा, सड़की पे चला गा रहा कलुआ? तब सड़की पे चला गा रहा, ओका तो कहा तो दुखी देखिन तो हम बता दिए तो हम चल गए ले आयन, नहीं तो कहूँ चला जात। देखा तू सड़की पे मोटर गाड़ी इतना आवत जात है, लेकिन तुम्हें अपने लड़का के फिकर नाई रहत है, ओका घरे छोड़ के अपन इधर उधर टहरा टुहरा करत हो। अरे बड़की माई, कहूँ टहरे टुहरे नाई गई जिज्जी है, हमरे हियाँ आए रही, बलुआए ना, तनी भर काम रहा, यही से आए रही। अरे आइन नहा तो अपन लड़का वाला हम्मे दे अउतिन, नहीं कोई बताए अउतिन कि जाए थे उनके हियाँ लड़का को देखा करे, नहीं लिहा अउतिन तो भला उड़ रहा, ओका अकेले छोड़ के चली आइन। पाई देखिस कोई नाई, नहीं, नहीं पाई, अपन उ सीधे रास्ता पकड़ के चला गा सड़की। अब कौनो गाड़ी मोटर कचर दे तब का होत? अरे हम ना जाने कलुआ कुकुरा भाग जाई इधर उधर, ओका हम घरे बैठाए आए ना, खाना दे आए ना, कना खाए लियो, अब्बे हम आइत है। हाँ, हाँ, वो बहुत समझदार है, ये है ना, यही तोहार सब बतिया समझ लिया था, जैसे तुम कहे आवत वैसे। ठीक है जिज्जी, लड़ाई न करो, जाओ घरे भैया अपने, कहियो दूसरे रोज आए बताई रही हो, सब सिल लेबे कथरी बिछौना का करी। नाही दखिनहा, चलो तुम्हें बता दी, तू अपन कथरिया सिल लियो। और जात ही अपन देखबे करिहे लड़का वाला, का करी हम, दिना भर हम ही लिहा बैठी रही, इन्हें सबका ना देखे चाही। नाही जिज्जी, तोहार बूढ़ा रिसियात ही तो जा भैया, काल बताई दी हो, मैं बड़की जिज्जी गोहरवाई लेबे, उन्हीं बताई दी है सब, सिल ढरबे का करे के। नाही चलो हम बताई दी, तू सिल ढारो। हाँ। बलुआई रात ना में नहा सेती आयन तक इनहु पिछुआ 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 चले आयन। अरे हम तो पिछुआ के ना आयन ना, खाली हम ये बतावे आयन ना बस। तो कौनो हमें बतौना लाग रहा, जा देखो लड़का के ले बैठो, खिलाओ, तुम्हें ना खिलाओ चाहिए। अरे हम तो नीक से बोले तो रिसियान चली जात हो। तोहार वह कमावा है तो काहे ना रिसियाई? ठीक है जिज्जी, तू जाओ, अब हम जाए थे बड़की जिज्जी के बुलाए लेबे। अरे ललका, तू जानत नाई हो, हमार बुढ़िया बड़ी हरामिन है, बड़ी हरामिन। जैसे पिछवे देखा करी कि कहाँ चलिन, बस पिछुआ चल दे, और कुछो ना। अरे जिज्जी, तब का करबो, एक ठो लड़का देखे भरे कहूँ नाही, पर नाई देखत ही तब का। खाए बाजी नाई बूढ़ी रहत ही, खाए लेती भर के थरिया चढ़ के, और कुल के बाजी बूढ़ पुरानी कुछ कही नाई पावत ही। जाओ जिज्जी, अब का करी? ठीक है, जाए सबे नहीं कही हवाई तब बताई देबे आपका। जाई दादा, बड़की जिज्जी बुलाई लाई, उन्हीं आए बताई दिए। जाई देखी बड़की जिज्जी का करत ही, का नाई करत ही। जाई थे बहिनी खेते, खेत देखे कि धान वान में यहाँ साँड़ बहेला तो नाई हला है। हाँ बहिनी, जंगल किनारा खेत है, चूक जाओ तो सब बिलाए जाए। अतना रूंधे बांधे रहो तब्बो साँड़ बहेला कूद जात है। करूँ गोरी की पूजा तन मन से, मेरी मांग सिंदूरन से भरी रहे। मेरी मांग सिंदूरन से भरी रहे, मेरी मांग सिंदूरन से भरी रहे। करूँ गौरी की पूजा तन मन से, मेरी मांग सिंदूरन से भरी रहे। करूँ गौरी की पूजा तन मन से, मेरी मांग सिंदूर से भरी रहे। मेरी माथे की बिंदिया चमकती रहे, मेरी माथे की बिंदिया तो चमकती रहे, मेरी मांग की सिंदूरा दमकता रहे, मेरी मांग की सिंदूरा दमकता रहे। चूड़ियों से भरा मेरा हाथ रहे, मेरी मांग चूड़ियों से भरा मेरा हाथ रहे, मांग में सिंदूर दमकता रहे। करूं गौरी की पूजा तन मन से, मेरी मांग सिंदूर से भरा रहे। नकचाई गन बहिनी, बड़ी दूर हमार खेत है। चलत चलत यही गोड़ पिराए लागत है, लेकिन का करी, अब ना आई खेते पाते तो वहाँ सब मेहनत डाढ़ होइ जाए। जहाँ एक ठो कूद गए, तहाँ सब बिलवाए दिहे। अरे बड़की जिज्जी, तू रास्ता में मिल गई, तुसे एक ठो काम रहा। कौन काम रहा दखिनहा, बताओ। जा रहन खेते। खेते जात रहे हो? कहन जाई देख आई धान वान, कहूँ साँड़ बहेला ना हला हुआ। कौन काम रहा, बतौती नहीं? हे जिज्जी देखो, मना ना करो। ललका जिज्जी से कहे ना तो वह तो आए रही बहिनी, लेकिन पिछवा पिछवा जनते उनके बूढ़ा पिछुआए रहा थी। वह आए लड़ बोल के बुलाए ले गई, कहीं लड़को सड़के अब भाग गया, छोड़ के चली आई रहा। आओ देखो जिज्जी, तू ना मना करो। अरे तो पहले कामवा तो बतइबो कि वैसे? जिज्जी हम कथरी नाई सिल पाई थे, हमें बताई दे तू कैसे सिया थे सिल ढक्कन तो। कुल कथरी बिछौना फाट है, तो नीक नाई है। तो बताई दे तू तो हम अपन सिल ढक्कन और तू सिलवाई लेती। तू जौन काम कहबो जिज्जी तोहार हमहू कराए लेबे, बस तनी हमार कराए लेती। अरे एमहन कौन बात है दखिनहा, कराई लेबे। बाकी ला बहिन, आज काल रुक जाओ दो रोज। भैया आज तो टाइमिये नहीं रही, आज जानो संझा होए वाला है। और काल चला जाई मेला देखे, अब परो सियाई लेबे और का। अरे ठीक है जिज्जी, कजरी तिजिया तो देखे हमहू चलबे। हाँ तब का, चलो काल देख आवा जाए जंगल मेला, तब फिर परो सिवाई लेबे तोहर कथरी उथरी और का। ठीक है हमार जिज्जी, भला तू सुन तो लिहो। ललका जिज्जी सुनी ना, लेकिन का करे, अपने बूढ़े से परेशान ही। अरे उनके बुढ़िया बड़ी हरामी नी बहिनी, बतुल हमार बूढ़ा ही देखत हो, कुछु नाई कहत ही, चाहे जौन करी चाहे जौन धरी। ठीक है जिज्जी, जाई थे अबही जाबे घासी भूसा कइहाँ, गैया न दो बांधी ही वैसे, आज तनको कटिया ना है, खाली भूसा धरा है। तो जाई थोड़े खन हेर हर के घास काट लाई एक मुठा, का करी, शायद घसियो नाई मिलत है। अरे चलती हमरे धनवा में काट लेती, बड़ा घास है, अबे हमहू कटबे। सही जिज्जी, घास लागे तोरे धनवा में? तब बड़ा निरौना है, चलो काट लाओ बचाए बचाए के। वैसे कोई काटे ना दी थे, लेकिन चलो तू बढ़िया से आराम आराम से काट लिहो, टूटे ना पावे धान वान। अरे नाही जिज्जी, काहे मने हम धनवा तुरबे। ए जिज्जी, मशीन चलवाए हू, पनिया नाही रहा का धनवा? नाही दखिनहा, ई थोड़े कनैसी वाला सींचन है, ई छोटुआ धनवा बढ़बे नहीं करा है। और धरे वाला नाही सींचन है, चलो वही वाले काट ले जाए घसिया। वहाँ लाग है खूब बढ़िया। और ई तनी झुरात रहा, तेर देखा नहीं पीला पीला हुअन जात रहा, तो हम तेर लाओ सींच ली।